चलित है हम खेतवा मइहाँ लाही नोचे। बप्पा कहिन है लाही नोचे के, हम तो नोचब गोहूँ हो। तनी बीड़ी उड़ी पी ली यार, तब नशा आवे, तब चली। चली हो, नोच नाच ली तनिक लाही, ठंडी होइ गए है बहुत ज्यादा। बप्पा कहिन है लाहा नोच डारेउ, तो लाहवा नोच डारी थोड़ा बहुत, बहुत घना होइ गा है सार। और सार लागत है कर्रो होइ गा है हो। हैं? ला तनिक नोचिन ली आज, फिर हम नोच ली यार तनी दूर दूर के। बीरर कई डारी, बहुत सारी बार है, उखड़ लागत है। अरे, अरे, अरे। अरे सार नोचत नोचत, अरे, अरे, गिर परेन हो। ये बिरवाए लगाए है बप्पा हमरे कि लोहा लगाए दीन है। ए, ददाइन मोरो। हाय रे। तनी नोच ले दो हमका बिच्चे बिच्चे, तब बताई। ला तनी, नान नान बिरवा सब बड़न बड़े उखारी। सार उखरते नाई है हो, उखरते नाई है, का करी सारे। देखो, ये खेतउआ है तुम्हार। हाँ, यहै हो यार। तो यार, बहुत बढ़िया यार, इमा जो है फसल। अरे तुम्हार यार भैया, तो 80 रुपया किलो वाला बिया बोवा है इमा। अच्छा। हाँ। अरे लौंडवा। का है बप्पा? अरे हरामखोर साले, तुका सबेरे न पठवा रहा है। ए बप्पा, ना उखरा था तो देखो, गिर गिर परेन सब, गोहुआ सब धोई डारी से, अब देख लियो। अभी तू एक मुट्ठा बताओ हमका, अरे तो खत्म हुई जी, रोज रोज आवे के ना परी लाहा खातिर। अरे तो बप्पा का करी, जब उखरत नाई है, इमा पानी नाई लगाए पाए हो शुद्ध अभी। तो तू हमार लौंडे हुई के ससुर चोदे, यहू नाई जानते कौन मेर उखारा जात है रे। अरे बप्पा, ये तुम ही नाई देख लो, ये दे ताकत लगाए दी थे तो उखरते नाई है, ये दे पत्ता नोची आवत है। अच्छा, अब भाई हम देखबे, अब भाई तबार लाठी चली तुमरे ऊपर सरो। सारा दू दू हाथ पर छोड़ दियो, कुछ गोहुमा बच जाए, लाहवो हुई। अरे बप्पा, देखो ना, हम दूरे दूर से नोची थे हो। चल साले, तुझसे कुछ ना हुई ससुर। अरे नोचे डारी थे हो आज। अरे वो गोहुआ दे नोचे डार थे, सब धौंजे डार थे तुम्हारे, इतना महंगा गोहुआ रहा है, लाए रहा, सब धौंजे डार थे हमने। का यार, बाप पूत में है लड़ाई फंसावे आए हो यार। अब बताओ, बताओ, लड़ाई फंसाए दे। देखो बप्पा, इमा कुछ है? देखो, इमा कुछ है? हाँ। कुछ नाई है इमा। सनिचर है ससुर। चल निकर बाहर साले, चल। चल, अब हमका नोच देबे, आए बांध ले जाए, उठा ले जाए। थोड़ा और नोच दी। हैं? हम नोच देबे साले, आए उठा ले जाए, आधा घंटा बाद आए। नोच दी बप्पा तुमरे। चले जा, भैंसिया का पानी वानी कोयर वोयर दे के आओ। चल, चल यार, निकर बाहर, चल। चल आओ।